बाप रे। अरे चुप रहा यार। बर्दाश्त करो। अरे बप्पा रे, दादा रे दादा। अरे रुको, बर्दाश्त करो। उतारो, पहुँच गए डॉक्टर। बाप रे। अरे बाप रे, बहुत पिरात है। का होइगा भैया इनका? ये कहाँ लाया हो? तो डॉक्टर झूलन प्रसाद के ना है। अरे बाप रे। नहीं भाई, हम उनके भाई होई, झूलन प्रसाद के भाई होई। बाप रे। हाँ, बैठाओ, बैठाओ, बैठाओ। डॉक्टर साहब, चेक करो इनका, देखो का होइगा। नदई रे नादा। कंप्यूटर, बीपी चेक करो, बीपी। हाय रे नदई रे नादा, बप्पा रे, बहुत पिरात है। अरे बस थोड़ा बर्दाश्त करो। अरे दादा। डॉक्टर, ओह, आइए। बहुत तेज से पिरात है। आहा, ओहो, अरे दादा, मार खोसत है। अरे बस, थोड़ा बर्दाश्त करो। डॉक्टर साहब, बीपी बहुत बढ़ी है। कितना है? 550। हैं? 550? हाँ। हाय रे दादा, ओहो। पेट है और नापत हो बीपी। अरे चुप रहो। डॉक्टर तू हो कि हम हैं? हाँ। अरे बाप, अरे दादा, अरे दादा, आहा, अरे बाप, अरे दादा, भैया रे। अरे बाप, अरे, अरे दादा, यही में मरीज नहीं देखा कबो। आहा। का होइगा डॉक्टर? कंपाउंडर, अरे, शुगर चेक करो। अरे। अच्छा साहब। हाय रे, हाय रे, अरे दादा, अरे बप्पा, अरे, अरे। कंपाउंडर? हाँ साहब। कितना है शुगर? अरे, 10-20 शुअर है साहब। अरे शुअर कि शुगर बताए हैं हम? अरे दादा। ये इतना का चेकअप होई, कुछ दवाई पानी होई डॉक्टर साहब? अरे क्यों इतना कबाड़ी की तरह मैं बक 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 कर रहे हो? दवाई नहीं हो रहा तो और क्या हो रहा है? हम बक्की तो ऐसे आए। अरे दादा रे। चिल्लात है। अरे बाप। ठीक करो। हे! अपन बकवास बंद करो, अब्बे इनका चुप कराई थे। दादा रे। हाँ, इनका चुप करवाओ। बप्पा रे। कंपाउंडर, ठीक है साहब। जाओ दवाई लेके आओ। सल्फास, नट्राबेट, स्पास्मो, तीनों मिलाए के लाओ, खवाओ इसको। अरे दादा रे, अरे दादा, पानी लेके हम दवाई ले आई थे। अरे ददई रे ददई, दहुओ को दई रे बप्पा, बहुत पिरात है रे मैया रे मैया। अरे चुप रहा, दवाई आवत है। चुप रहा। बहुत पिरात है रे दादा। हेलो। आहा। पानी लो, दवाई, आहा। दवाई खाओ। आहा, आहा, आहा। अब्बे ठिकान जात है, आहा। खाओ, आराम हो जाए अब्बे। आहा। अब तो कुछ ठीक होइगा होई। अबहीं अंदरवा गवा है, जुड़ते जाते ठीक हो जाई। भाई, रुपया तो तोहार बूड़ जाई कुल। का होइगा? काहे बूड़ी जाई रुपयवा हमार? डॉक्टरवा जहर खवाए दिहिस इनका, चालू का। अच्छा, देखी थे का होइगा चालू का। अरे वाह, बहुत नीक डॉक्टर दवाई दिहिन ही भैया। हाँ। हाँ, ठिकाई गेन हम। साथी, ओ साथी। हाँ। होशियार ना आए वही। अब होशियार होशियारी कई गया भाई, अब लागत है कि आई ना। और जाइत है अब हम। अरे, कहाँ जात हो चालू? कहे तो रुपवा नहीं देखे, जाई रुपवा ले आई जाए। रुको, रुको, साथे चलो, नहीं तू फिर भाग जी हो। नहीं भगबे ना, विश्वास न हो तो तू इनका पठाई सकत हो हमरे साथे। हाँ। हाँ, तो हम जाई थे फिर भैया, हैं? ठीक है, इनका साथे लेके रुको, जाओ। कहाँ जात हो? हिसाब करो, पैसा दियो। भैया, हम जाई थे आए और तू डॉक्टर का हिसाब किताब किहो, तब तक हम पैसा लिहा आई थे। हाँ, जल्दी आओ। तो एक काम करो, चबिया दे दो गड़िया के। चबिया दे दी? हाँ, तो पैदल जावे देर न लागी। नहीं, पैदल ही जाओ। पैदल? हाँ, ले जियो गड़िया हमार ना हजम कर लिहो। अब साथे पठो तो विश्वास नहीं है तोहरे भैया। वही में लाग ही जाओ, वही में लाग ही। जाओ, जल्दी आयो। तो भैया इनका हिसाब किताब किहो, हाँ, हम अंबर ऊपर ही आई। अरे, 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 चप्पल गिर गया, चप्पल गिर गया, चप्पल उठा लो भैया, तुम उठा लो। अरे, वो कहाँ गा भाई? अरे, ये तो चालू हमका चूतिया बनाए चला गा। देखो। डॉक्टर साहब, तोहार कई रुपया बना? 5575 रुपया बना, फट से निकालो। एक खुराक दवाई के अतरा रुपया? एक खुराक दवाई? रुपया देत हो कि कौनो दोसर तरकीब अपनाई? नहीं, नहीं, देत हो, देत हो। अच्छा फंस गए, लेने के देने पड़ रहे हैं। लेव डॉक्टर। ठीक है, जाओ। जा सकी था? यह देखो चप्पल। आज हमका चालू फिर उल्लू बनाइ गे और चप्पल थमाइ गे। चली यहका चल के भैया का दिखाई। ओ तो चालू कहाँ है, लायो पैसवा? अरे पैसवा कहाँ, वो फिर चप्पलवा गिराए के और भाग गा। अरे जाओ, तूका भेजा रहा, तू वैसे अब 50-60 हजार की हमार गड़ियो लइगा। राम राम, प्रणाम, आदाब। हाँ दोस्तों, अगर ये वीडियो आप लोगों को पसंद आई हो तो आप लोग लाइक, शेयर, कमेंट और हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।